जिंदगी के तलाश में हम मौत के कितने पास आ गए। तुम लोग का समझत हो कि आज ये एसी और फ्रिज और कूलर और पंखा, ये सब झरझराहट चल रहा है, यहसे हमार कल्याण होइ जाई, यहसे बेड़ा पार होइ जाई, यहसे जीवन पार होइ जाई? तो बहुत गलत समझत हो। ये जीवन में तोरे काम ना आए पइहैं, कामे वही चीज आई। ये सब का है? एक दिखावा है और कुछ नहीं है। यहसे सबसे एक दिन बहुत भयावह स्थिति आई जाई। पेड़ अंधाधुंध कटाए जा रहे हैं, पेड़ लगावे के कोई नाम नहीं लेत है और ऑक्सीजन ढूंढत है बाजार में, सिलेंडर में। एक दिन स्थिति आई जाई कि पीठी पर ऑक्सीजन लाद के चले के पड़ी। जैसे आज पानी बिकात है ना, पानी कदम कदम पर उपलब्ध है, लेकिन पानी बिक रहा है, ऐसे हवा भी बिक